आओ भाई, तनू ला लाओ। हाँ, और का हाल चाल? ठीक है। गरम बहुत है। गरम तो है ही है। हाँ, बहुत जोर गर्मी है, का जान लियो। जो गरम है तो। हाँ, और? ठीक है, आपन सुनाओ। हमरो ठीक है। तो मने कौन काम रहा? काम ई रहा हाँ। कि खबरी लाल के मेहरारू कहिन कि जाओ पूछ आऊ जाए। हाँ। ऐसे रही का? नहीं, नहीं, बरसे। हाँ? बरसे अब। कहिया से बरसे दादा? बस काल परसों से बरसे लगी। बरसे लागी? हाँ। हाँ, तो कहिन जाओ, पतरा उतरा वही धरे रहा था। हाँ, हाँ। जाओ काका से पूछ आओ, तो हम कहा चले जाई। और बताओ भाई। ठीक है। और का भा उनके है गया रहा? गया रहा। अच्छा, ठीक ठाक है सब? हाँ। एक चीज देखा है भाई, हाँ। खवाइस बहुत। हाँ? इंतजाम बहुत तगड़ा किया रहा। हाँ, लेकिन तब्बो मनई बुराई की ही नहीं। अरे, तो मनई बुराई तो हाँ? हाँ, वो तो सब अब खाए हुए हैं, बुराई हुए। हाँ, एक चीज देखा है, डलिया डलिया भर मनई खइहैं, हाँ। या चिप्पा भात खइहैं, और कम से कम 10-10, 12-12 पूरी दबाई दिया है। और सब्जी अगर जो पनीर बनी है, अरे दादा, मारे पनीर के बार बार पनीरिये मगिहैं, दाल इना खइहैं, चौरवा मा पनीर सान के खइहैं। लेकिन यहू बावजूद कहिहैं, हे, खवाए नाहीं पाइस। अरे तू का हैया खाए लिए, कौन मेर मनई हो? काहे बुराई करो? गलत कही तो कहो भाई। और बताओ। ठीक है। हाँ? ठीक है। लड़कवा बियाहवा करो असो। अरे तो कहूँ अब आवे तो तो कह दी। अरे लगाइब। तब लगाओ। कई जने हमसे पूछ चुके। हाँ। हाँ। ठीक है। हमसे कई जने पूछ चुके, कहीं गाँव में लड़का बताऊ। हाँ। तो एक नंबर पर तो हाँ लड़का बतावा हम। ठीक है, हाँ? ठीक है। हाँ। भाई ठीक ठाक है, हमका जब्बे मिली कहे दादा पाए लागी। अच्छा। हाँ, और हाल चाल करबे, तू का पूछबे, तोरा मलकिनी के पूछबे, तो सब बताई। चलो। और पढ़ाई लिखे में ठीक है। हाँ। एक बात ही तोरा लड़का माया बनाई है कौनो। सही कहा। हाँ? हाँ। आजकल तो जान लो 90% लड़के। हाँ। बात तो ठीक है। अरे पियत है कि मारे भुंडार की है दिया था। हाँ, हाँ। कौनो शादी बियाह नाई है, मूड़न छेदन अस नाई है, जहाँ अब लड़के पार्टी ना लिए। वो तो है ही। हाँ? और का? पार्टी लिया था। पार्टी तो लेता है। पार्टी देवैया का कही, लेवैया का कही। और ठीक हो? हाँ, ठीक है। अब खबरी लाल का हमार अब लागत है बने ना। ठीक है। अरे गड़बड़ान जात। हाँ। हाँ। दुष्ट तो है ही है। दुष्ट यही मेर नाई है। हाँ। पहिलवा दुष्ट ना रहे, उनके मेहरुआ भरे जात। हाँ। हाँ। कब्बो कब्बो लुटावन दुलहिन बोली बोलत रही, हमका कहा करत रही हाँ। कि अगवे आए, अगवे आए, आहे कहा करत रही। हाँ। जो तोरे ऊपर बीती तो कोई के ऊपर नाहीं बीता है। हमका लागत है उनके बतिया पूरे होइ जाई। नहीं जा। हाँ। जा कहा। बिटीवा खेलत रही द्वारे अब। हाँ। खबरी लाल का। खेलते खेलत गिर परी। हाँ। तख्तवा पर पहुड़ा रहन, जौन हमार पुरनका तख्तवा है। अच्छा। गिर परी वही पर, उनका मलकिन निकरी, उनका उठावे के बजाय पहिले यह बरबराए लागी, तख्ता रस्तम डार दीन जात है। आए हो, अब हम कहूँ, तख्ता ना बिछाई। अब मैंने द्वारा मोहरा तोहार घर कहाँ बिछावे ले जाओ? हाँ, उनका खोपड़िया धई दे, नाई बोले। हम कहा, अब चोटाई गबे की नहीं, हाँ। कुछ बोलबे अगर तो बात से बात बढ़ी भाई, एक तू बोलिहो, दुई हम बोलब। वो तो है। फिर तू चार बोलिहो, यही में घर चौपट होइ जाई। यह के चक्कर में हम शांत बैठा रहि गए। खबरी लाल आए, तो उनसे धीरे से कहा। हाँ। खबरी लाल से कहा, हम कहा, तुहरे मलकिन यही मेर बोली, हमका बड़ा दुख भा। हाँ। खबरी लाल पहुँचा, अपने मेहरारू से बताए दीन, दादा संझा का हम भोजन का पूछन नहीं गए। अच्छा। हाँ, हमका खनवे नहीं पूछिस। बताओ। और खबरी लाल चले गए रहने उता करे। सुबेरे आए तो हमरे फिर नहीं रहा इस बार। हम खबरी लाल से कहा, खबरी लाल, मलकिन तोहरे रिसियान मुँह फुलाए बैठी रह गई, रतिया के हमका खनवो खाए के नहीं कहीं। हाँ। खबरी लाल गए, उनका ताई डांटिन वाटिन। वह वही पाए रोए रोए अपने में हुआ महतारी के फोन की, हाँ। भाई के फोन की कि आओ हमका लई चलो, बड़ा करकच नदी का। उतरन में। हाँ, कौनो मेर जाए दुई दिन भा, तब शांत भा। वही वहाँ शांत काहे भा, जब हम समझावा। मने अब खबा पावे लगे हो? पावे लागे न खबवा। पावे लगे हो? हाँ। क्या रे? अरे दादा, बैगनवा तूर के हम धई के गए भरे, तू लिहा जात तू। हाँ? केकरे हो खो? केकरे हो खो दादा? हो, खेलावन के खो तू दादा, खेलावन बहुत मामला करत है। यही मेर के तू क्यों क्रो, क्रो, क्रो। दादा रे दादा। ये अपने लिए तूरे ना, वहाँ भर्ती लगाए ना कि तोरा कत्ती रे? तू तूर लिया? तू यहाँ पढ़त लिखत हो तू? स्कूल में तोरे मास्टर से चलब हम बताइब। मास्टर से तोरा बताइब दादा कौन शिक्षा दिया इनका। हाँ। हम पानी पिए चले गए, तब तक यहाँ तू बैगनो भरे लिए जात हो। अतना रुपया लाग गए दादा है, कूरा भर रुपया लागी तब जाके बैगन तैयार भा है। ई तोरे खातिर लाग है, ले लिए जाओ, भरुआ खाए भरे तू। लेकिन है, दोबारा ई काम किहो ना तू। हाँ, पप्पा, ई तो पहले ना, हमें नहीं मार खाए थे। तोहार बप्पा, तोहरे बप्पा से मिला, अब ले हो जाए इतना। हाँ। ले जाओ। और दियो। और दे? हाँ। तू भागी हो नहीं भागी हो? हाँ? तू जा, एह लगे जा, एह लगे जाओ तो। मिलब तोहरे हम, मिलब उनसे। मिलब। दादा, यह करम है। यह नान नान लड़कन का खिलावन पठे देहिन। दादा, हम बैगन तूर के धरन के अब्बा जाबे लड़कन का बला लेबे, बोरिया में भर लिया है। का हो भौकाली दादा, ई का होइगा? अरे का बताई हो सर ब्यास, हे जानो का भा? इधर आओ, इधर आओ तो सुनवास भा। ए, आओ, आओ तू, तू का कहम हम काट बाबा होई काट लेबे? नहीं, कटबो तो ना। या देखो, देखो। ई बतिया, बतिया कैसे तुराई दिहो? तुराई नहीं दिहन है, रुपया की जरूरत रही। हाँ। और बैगनवा अगर तुराई के समय पर मंडी ना पहुँचा देबे, तो ठेलुआ तू ले जाइए। सही है। अब एक जना आ रहा हुआ, देखे हो, खिलावन ना दिया है। हमरे नियत में लाग जाई कोई? ना, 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 हाँ? ना। यही गाँव में हमका मांगे मिर्चा नहीं मिला है, मिर्चा नहीं दीनी साबित, मिर्चा नहीं मिला है गाँव। हाँ। ए? मौके पे क्यों नहीं दिया? कोई नहीं दिया, तोहरा घर से नहीं पावा है, और कोई बात छोड़ी। तोहरे है, तोहरे बप्पे से एक बाजी कहा, हम कहा, "ओ भाई," कहीं, "हाँ," हम कहा, "तोहरे द्वारे पर नलके लगे पुदीना लाग रहा।" हाँ। हम कहा कि, "भाई," हाँ। कहीं, "हाँ भाई।" हम कहते हैं, "तोहरे पुदीना ले जाबे है, ते चट्टी खाबे है।" हाँ। तोहरे बाप कहें, "पुदीना अगर खाए शौक है तो लगाई लियो।" वही साल हम जानता हो, खेते में बोए दिहन पुदीना। अच्छा। 2 बीघा पुदीना लाग है। कै बीघा? दुई। फोन आवत है तोहरे मोबाइल पर। हाँ। अभी ब्याहो नहीं बा, बतवाए लागे तू। तू बतवाए शुरू कर दी हो। हाँ। का करी तो? हाँ? का करी? कब है ब्याहवा? असमय है? असमय है। अच्छा। हाँ। बहुत ज्यादा ना बतवाओ, नहीं तो है ब्याह पहले पता चली, मामला सब साफ होइगा। गलत कही था? तो ज्यादा मोबाइल पर हेलो, I love you बोलब बंद करो, नहीं तो ए, बहुत जन का देखा है, खूब कीनी इलू इलू, बाद में उनके कुटाई भय। का हाल है तोरे भैया, ठीक है? ठीक है। रुपया तो बड़ा निक कमात है भाई। हाँ? नहीं, नहीं, ठीक है। बहिरे रहत है यहाँ। बहिरे रहन चाहिए भैया, यहाँ का रखा है हो, सर्वेश? तुहूँ देखी तो घूम के चार पैसा कमाए लेत हो। हाँ? नीक काम करता हो, हुनरबाज हो, पढ़ा लिखा रहे हो। लेकिन ई कमाओ जौन किहिन बैगनवा चोरी करा रहा, गलत किहिन नहीं किहिन? नहीं, गलत तो करबे। हाँ? गलत। अगर तुहका खिलावल मिली है तो बता दियो। नहीं, ए, जो कहो हमका बतावे के पड़ा तो हम एमे ना बताइब, दुई हाथ सोटा लेके बताइब खिलावन का। बड़ा नीक लायक बन आई। हाँ? कहाँ गयो रहा? 50 रुपया और लगाए, तुका नहीं ले ले रहा। अरे, तभी नहीं न हुए। हाँ? ई नहीं आए पहले हो तू? अरे, ये भाई, कमुआ मटिया पटत रही। अच्छा, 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 काम है धंधा बाजार आत हो। हाँ। तो जाओ, तोरा अमल लाग होई। हाँ, चलिए, सही है ना। कौन आएगा तोहार? ओह, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है। अभी हमने जी भर के देखा नहीं है। सही है। जाओ, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी तक नहीं आए। लाओ, अपने भरी हम दादा, अपने भरी हम। लड़कियाँ ये घर का है।